काल्हि गए रहे चौराहा पे, तब ना बताएन है। अब घामे में हमें बूढ़ मनई दौड़ावत हैं। कमला पसंदवा यहीं तो रखे रहे, पता ना कहाँ गा। ए भैया, लड़कियो ता एक ठी कुरकुरे दइ दे। ऐसे। दादा। हाँ भैया। अपने लड़किया ताई लड़कियो कतहूँ खोजबे, ऐसे पढ़ाइबे लिखाइबे करबे? एक ठी पूजा दे। बुढ़ाई ताई। तोहार गांड काहे फाटत? हमार लड़की बाहे पढ़त बाटे, तोहार काहे गांड फाटत? चाहे मन कहे करब शादी या ना करब शादी। करा चाहे जिन करा, हमार का होत बा? ई राखे रहा, लेकिन यहाँ से बोले जिन। ई राखे रहा। आ राखे तो रहबे करब, लड़की हमार है। जा, तोहार फाटत बा। तब ही राखे रहा, हमार का गांड फाटत बा? दुकान पे जाई, तब लड़की के बारे में कहाए, चौराहा पे जाई, तब वही लड़की ये वाली बात, लड़की हमार, बियाह शादी हम्मे करे के बा। बतावा, भलाई जमाना ना बा। हम तो इनके बारे में सही कहत हई, लेकिन हमहिन करो बात है। बतावा ले, बिटिया हमार है, कमाई के हम खियावत हई, ये दुकानदारवा सार इतना कहत बाटे। बतावा ले, एकर सारे दुकानिये जान पर छोड़े के परे। कुछ समझ में ना आवत बाटे, काव करी, काव न करी। का बताई साले, बड़ा टेंशन होइ है। जौनी ओर जाए तो वो टेंशन ही टेंशन होत है कि। ओ चला खाना खाए ला। हमरे बिटिया भूख नाई बाटे, हम खाना उना ना खाब। चल के खाए, दवाई खाए के तोहका। कहत है परेशान न करा, हमरे भूख ऊख नाई बाटे। ले। किस बाऊ, केहू तोहका कुछ कहे बा का? नाई बिटिया, केहू कुछ ना कहे बा। बाबू, केहू तो जरूर कुछ कहे बा। तब ये कुछ बोले तो ना, बहुत टेंशन में है। हाँ, बात तो। यार, गर्मी सब करिए हो तुम गोराई हो। यार, मजा आए अब। का रे पेंशनिया, ते ये बैठा है? का भाई? जा देख, वो पता नहीं बहुत टेंशन में बैठा है। जा। जाबे तबे जनबा। हाँ, यहाँ से। ठीक बा, दिमाग में हमरे एक बात आइ बा, दाढ़ी अगुवाई करत हैं के, उन्हीं के लगे फोन मिलाई, वो लड़के जरूर बतइहैं। हे, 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 पिरकिनी, यहाँ आवा तो। आ भैया। का बा बाबू? रुका। ले, ये फोनवा दाढ़ी के लगे फोन लगाओ तो। कैसे गिरे था रे? का करी बाबू, नेटवर्क ना पकड़त बा। तो गिरे लाग जाए। का जानी के धा धा फोन करत बा, काम उन करे देइहें भैया के है, हरदम फोन टिन टिन के रहत है। हेलो। हाँ, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले बाबू, पकड़ ले। हाँ, हाँ। हाँ, के भैया? बोलो। बाटेन घरा? हाँ, बोला, बोला, उठाए हैं, बोला। हेलो। हाँ, बोला। हाँ भैया। का कहत है? वह लड़किया के शादी के बारे में लड़किया का कहत रहे। हाँ, हाँ। तोहरे निगाह में कहूँ लड़किया उड़किया बा? हाँ, हाँ, आवा देखा, लड़किया एक से एक लड़किया दिखा दी रहा है। दाढ़ी भैया, हम बहुत परेशान है वो लड़किया के शादी के बारे में। लड़किया जरूर मतलब बताइए। बस 2 मिनट बाद अब्बा हम लड़किया घरे से बात कइके तुरंत 1 मिनट लागे तोहका जोर से बतावत है। चला ठीक बा, रखत है। हाँ, ठीक बा। बाबू, के राजू लड़की के फोटो मंगावत है, लड़की के फोटो मंगावा, शादी तो हमरे कराइबे। तोहार शादी लवंडी से ना है, लवंडा से कराउब। कराउब, पगलान है तू, करे चूतिया। बहनिया बड़ी है, तय बड़ा है। पहले ओकर शादी होए, तोर शादी होए। शादी बिना टूटा है। बाबू, फोन मोरी उठावा। दाढ़ी में जन भेज देन का फोटो ये? देखा, देखा। देख, देख तो। हेलो, हाँ, हाँ, ला ये बाबू, ला, ला बाबू, बतला ले। हाँ दादा, तोरे मोबाइलवा फोटुआ लड़कवा वाला भेज देहे। हाँ दाढ़ी भैया, ठीक बाटे। ओका देख ल्या। हम देखत हई। और देख के हमें जोर से बतावा। ठीक बा, ठीक बा। तो फिर हम सब तब आगे काम बढ़े। ले, ले, ये दिखाओ अपने दीदी का तो। ठीक बाटे, सदिया होइ जात, हमरो टेंशन दूर होइ जात। एक पेपर और बचा बाटे। हे भगवान, पास होइ जाई, भगवान, पास होइ जाई, बस एक पेपर और बचा है। दीदी। हाँ? ले ई फोटो, ये देख, निक बा। ले, ले जा। लागत बा दीदी, निक लागत बा। के दीदी? निक ना बा का? जा तई भाग से। पागल है। हेलो बाबू। का भा भैया? राजू बाबू देखे दीदी मुस्कियात रही हैं। अरे ले, ले, वो दाढ़ी के लगा फोन मिलाओ, मिलाओ तो हमसे बतलाए ले। ला, ला, ला बाबू, घंटी जात बा भाई, घंटी जात बा। मारे हैं, नगद कह दिए हैं, कामो धंधा सुरती फुरती खा पीना के है, धा धा फोन टिन टिन किए रहत है। अच्छा, हेलो। हाँ दाढ़ी भैया। हाँ दादा। अरे लड़की हमरे पसंद कइ लेहे बा। चला ठीक बा, जब पसंद कइ लेहे बा, ठीक बाटे। टाइम हो तो आजे चला आवा लियाई के। देखा दादा, अब आज नहीं आइ पाए, बिहान आइब। ठीक बाटे। का कहते हैं बाबू? कल अइहैं भैया, सबेरे अइहैं। ए, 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 सुन, सुन, सुन। का है? तोहार फोटो लड़की वाले लगे भेज दे रहे हैं, तो देखे बदे बुलावत है, चल तन देख ही आवा जाए। जा राजू नहीं के, पहले लड़की वाले जाते, पहले लड़के वाले जाते हैं देखे। तू राजू अगुवाई करबा, फोटो हमार भेज दिए बगैर पूछे हमसे। अरे चला देख ही आवा, लड़की हीरोइन बा, ठीक ठाक बाटे। पहले ना बतावे के, चलतन आजे चल। ना तो आज अस मौका ना आई। अरे हम अपने गाड़ी से लिया चला। ना तो आज मौका ना, बिहान चला, बिहान। हाँ, तो हम तोर लगे फोन कर सबेरे आई। हाँ, बिहान, हाँ, सबेरे आया, सबेरे चला देख ही आवा। चला ठीक है। ठीक बा, हम चलत हई। चला, हाँ। हम तैयार हो लिए बिहान।